का भैया? जय राम। जय राम भैया, जय राम भैया, जय राम। आओ, का हो, का? हियाँ कैसे चला आवा? अरे भा, बीमारे रही तो कहिए से। अच्छा। हाँ, मोर भैया ठीक नहीं होएगा, तो है दूसरे संशय और हमका होइ गया है। जो नाते पंडित बताए हैं कि तोहार मौत नकचानी है। हम यही में फसाद में पड़ा ही कि पता नहीं कहिया भगवान गाड़ी चलाए दिए। तो सोचित है कि यही नदिये में सब हमका बहइहैं। और सोचत ही कि कौनो घाट देखिए अच्छा कि वही में जो नाते वही कह दिया बहइहैं हमका। भैया, अब का वहीं मजा नहीं, घाट देखे पहले आ गया। का करी, सोचत ही कि कौनो अच्छा घाट रहते कि वही पे जो नाते हमें बहौते। और कौनो अच्छा घाट बताओ, अच्छा घाट तो देखात है। अच्छा घाट कहूँ न पउबा, कुल हगा मूता रहत है। हाँ। घाट घाट होत है। नहीं, घटवा तो बड़ा सुंदर देखात है, केहू हगे उगे नहीं, नहीं है। अरे, अब जहाँ बैठा है, हियाँ तो नहीं ना। हाँ। अब लइहे तो ये थोड़े देखिए कहाँ नहीं, हगा। बता दिया कि हम यहीं बहाया। अच्छा। हाँ, घाट बड़ा बढ़िया है, जो नाते यही का हम सोचत है कि यहीं बहाया हमका। ऐ कुर्तवा ठंड में नहीं पहिरत। यार, लालच लागत है, बड़े दाम के आते का पहिरत नहीं। और सियाई ने सोचत है कि जाना ई ठंडिया पार होइन जाए भैया, जो नाते ते रहे किंचा मर्जाद बना रहे। और यही तो नहीं पहिनते का धरे रहे कंधवा पे। अरे, पंडित नहीं, ससुरो चला जाए, कहा था, पंडित बतायो है। हाँ भैया, बताए तो हैं, का बताई मोर भैया। यही तो हम कहा कि घटवा देखिए, जौन ते आइत रोजे हम घटवा देखे, कौन घाट सही है, लेकिन हमें ई घटवा बढ़िया लागत है। और भैया, तो का हाल चाल भैया? बढ़िया है, हमें तो बड़ी चिंता होइ गई, बताए। अरे भैया, का करी, तुहूँ से भेंट मुलाकात होइ गए भाई, का बताई, जौन ते पंडित तो हमें यह बताए हैं कि तोहार नकचान बाय, का बताई मोर भैया, और ठीको नहीं होत है यार, कऊ जगह दवाई कराइन। तो भैया, हियाँ का करता है? हियाँ आज हम सुबेरन से दिमाग लगावत है। हाँ। कि का हम सोचत है का खोदावन कितनी समय लाग होए। ई नदिया? हाँ। ये कब खोदाई गए, की खोदाई? हाँ यार, तब JCB नहीं रही भैया। यही दिमाग लगावत है। हाँ, तब JCB नहीं रही, कैसे खानी गई नदिया? के खानी भैया? अब खोदे जाए का नदी तो पता लागे। अरे, ई देश के गुलाम रहन, आजादी के पहिले के नदी आत ही। पता नहीं के खनाइस का, अंग्रेजो तो नहीं खनाए हो, कहूँ लिखा पढ़ा नहीं कि के खनाइस का। हाँ? कहूँ बोर्डो नहीं लागे है, सोचे हाँ, कहूँ बोर्डो नहीं लागा है के खनाइस। और कुल लाग है कि ई सड़क जौन आते, फलाने बनवाए हैं, फलाने इंजीनियर लाग रहे हैं अमन। जमा केहू बताए नहीं, लिखे नहीं कहूँ कि कौनो घाटे पे कि कौन इंजीनियर का नदी खनाइस। और हम दिमाग लगाए रहिन है हाँ। कि ना इतना होए। हाँ। हाथे दुए हाथ के हाँ। हर गाँव के प्रधान खोदावत खोद दिया है। और का? लेकिन पनिया कौनी है? हाँ, सही कहता भैया, प्रधान के मान रहिन भाई। हाँ, नहीं, ठीक है। तो और कहा भैया, का हाल चाल है? अरे, बहुत दुखी है, बता दे जब से। हाँ भैया, का बताई, वही दुख तो हमहू के रहत है। तो भैया, का करी हो? अब अरे, हमें तो यही सब सुन के भैया तो कुछो नहीं, जे दिन जिंदा रहिन, तै दिन रहिन। अब जो नाते इतने बंधन नाच खेल लीन जाए, आज हमार तोहर आखिरी डांस हो जाए मोर भैया। यही मरे के खुशी मा? अब का करी, कम से कम यही निशानी रह जाए। चला। चला।